हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। ससुरो है ऐचा ससुइया है अन्हरी। ससुरो है ऐचा ससुइया है अन्हरी। जेठ है दमहा जेठानी चका चोन्हरी। अरे जेठ है दमहा जेठानी चका चोन्हरी। अरे भोरही मचावा थे हल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। वही तो भोरही मचावा थे हल्ला दू तल्ला पै पापा लोभाई गए हो। हमरा बलमुआ निठल्ला दू तल्ला पै पापा लोभाई गए हो। बड़की जिज्जी, अरे ए बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे मोरी माई रे, ई दखिनही का होई गवा? मारी एकदम हफरौ डफरौ भागत चली आवत बिया। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए का वा हो दखिनहा बहिनी, रुकि जा, रुकि जा, का खोपड़िया फवरे चढ़ि जाबू तब्बै मनबू? अरे राम हो, अरे बड़की जिज्जी, दौड़त दौड़त आफत ही आई गए। अरे तो बहिनी का करे इतना जोर जोर दौड़ी नहीं है, कवन तूफान आई गवा? ए हे बड़की जिज्जी, कुंभवा नहाए ना चलबू? कुंभ नहाए? हाँ बड़की जिज्जी, अबहीं तैयार नाई भयू, कलिया बताए नाई रहन तुमसे। अरे हो देखा बहिनी, हम तो भुलाइन गई रहन। बड़की जिज्जी टाली आधा घंटा से आके खड़ी बा बगिया में। फुराए? और का जिज्जी, चटकीला वटकीला तैयार होई के गई। निरहू के माई, चटकीला, सनबरसाहव, गड़ाहव, रुरुआहव, मलकिन, सब गई तैयार होई के। हे जिज्जी, जल्दी जल्दी चला, नाई जगह ना मिले। अरे मोरी मैया, अरे बहिनी, हम तो अबहीं गोबरे पानी करत है, अबहीं खनवा नाई बनायन। पिया ले, जहाँ बड़की जिज्जी अबहीं तू खनवा नाई बनाए हो, तब तक होई बीती। कब तू खाना बनउबू, कब तैयार होबू, कब चलबू? ए, का बताई रे दखिनही, जब कहूँ जाए के रहत है, त जाए जाए का जनी कैसे सबेरे सबेरे हमार अखिए नाई खुलत। आज हम 8 बजे उठेन है। अच्छा बड़की जिज्जी, अब जल्दी करा, जल्दी से झटपट जाए के सब्जी पूड़ी बनाई लिया और जल्दी पैक वैक कइके तैयार हुआ। अरे तोहरे दुनो जनी हियाँ काव करती है, तैयार नाई भई अबहीं? ललकौ जिज्जी आई गई। अरे बड़की जिज्जी, हियाँ सरियवा में काव करती है तू? चलबू ना कुंभवा नहाए? बहिनी चलब काहे ना हो, गड़िया के पैसवा तो हमहू जमा करे हई, तो काहे ना चलबै? तो बड़की जिज्जी कब चलबू? सब तैयार होई होई गइन, गाड़ी में बैठत ही हैं। अब्बे 12 बजवा निकरबू तो बैठे बैठे पउबू ना। जल्दी जा जिज्जी, नहाए धोए तैयार हुआ और घर का काम वाम करी बाद में। हाँ, काम तो रोजे के बाटे, नहाए न रोजे लाग रहे। अरे बहिनी, तंची सबेरवा आए के तोहरे दुनो जनी हमका जनाए दे होती तो हम जल्दी जल्दी तैयार न होई जाइत। अच्छा जिज्जी, भाई आधा घंटा के समय बा, जा झटपट कुल कई लिया जवन करे के होए, ना हमरे सब चली जाब, तू यहीं रही, यहीं रही अकेले। अरे नाही बहिनी, हम तुरंत गएन, तुरंत अब तैयार भएन, बस तोहरे सब जनी चला तैयारी करा, हमहू जल्दी सब तैयार होई के आवत हई। आगू बगल हो दखिनही, बगल हो, बगल हो, हमका जाए दे खूब थोड़ू में। अरे मोरी माई रे, अरे दादा रे, अरे बापा रे, मर गए रे। अरे हमरी मैया हो, ई का कह दिहु बड़की जिज्जी, इतना हड़बड़ा गई कि जाए के देवलिए में लड़ी गई, बहराई परी। ए घुघुट्टा देखत यहाँ गिर गए, चोटाई गए, उठौती ना, ऊपर से कहत यहाँ बहराई परी। ये तो बड़की जिज्जी कवन जरूरी रहा तुमका इतना तेज दौड़ाई का? बहिनी हम कहन तंची जल्दी जाई दौड़ के, जल्दी से तैयार हुई, यही चक्कर में हम देवलिए ही ना दिया, खेलना गए वही में। ओ ही रे मोरी मैया, अब तो जिज्जी का अखिया फूटी गए, अब कैसे जाबू कुंभ नहाए? ए बड़की जिज्जी, अब तू जाए भाई कुंभ नहाए, अब तू घरे रहा यही, घर दुआर संभारी, हमरे सब जात हई। अरे नाही ललका बहिनी, कुंभवा नहाए जरूर चलबे, चाहे आँख फूट जाए चाहे दीदा। ए बड़की जिज्जी रहाई दिया, इतना जोर चोटाई गई, अखिया वखिया करिया होई गए बाटे। अब्बा जे देखे काव कहे, सब कहिए हो देखा, आँखी वाँखी इनका एकदम करिया होई गए बा, आए हैं कुंभ नहाए। अरे दखिनही, ओकर चिंता तै ना करू, हम करियवा चश्मा लगाई लेबै। हाँ? लेकिन कुंभवा नहाए जरूर चलब बहिनी। अच्छा तो ठीक बा बड़की जिज्जी, जब नाय मानत यहाँ तो चला हरदी वर्दी पीसी के तेल में फटकाई के तोहरे अखिया में भरी दी। अब थोड़ी देर में ठिकाई जाए तोहर अखिया। जा ललका जिज्जी, तू तो गजब बात की हो, अखिया में भर देबू तब तक जिज्जी का अखिया फूटी जाए। ए ललका जिज्जी, गरम पानी के फाहा धई दिया और घिया के फाहा धई दिया, अब ठिकाई जाए अखिया। हाँ दखिनही सही कहत है, चल उहे घियवा के फहवा धई दे, हमार अखिया ठिकाई जाए, अब हम चली अपन बैगिया वैगिया भरी ली। हाँ बड़की जिज्जी, चला हमरे घरे एक डिब्बा घिउ धरा बा गाई के, चली तोहरे अखिया फाहा धई दी, अब ठिकाई जाए, तब वही लागे तैयार हुआ। बहिनी चला, जल्दी करा, नाई टलिया चली जाए। हाँ बड़की जिज्जी, ठिकाए त गए तोहार अखिया। अरे बहिनी, वही गइया घिया क फहवा धई दिहु गरमाई के ना, बड़ा काम कई गवा एकदम। जेतना कुल करिया भवा रहा, कुल एकदम उज्जर होई गवा, एकदम तुरंते ठीक होई गा बहिनी। त जीजी, अखिया गड़ती नाई ना अब? नाही बहिनी, तिनची तिनची त गड़ती बाटे, लेकिन ज्यादा नाई तकलीफ बाटे, जान ले आराम होई गवा। जीजी, जल्दी करा, खाना वाना बनावे क होए, बनाई लिया सब्जी पूड़ी और जल्दी तैयार हुआ। का करी जीजी, पहिले पता हुआ त हम तोहरो हिसाब बनाई ले होइत, लेकिन अब थोड़े बनाए है। अरे कौनो बात ना, ललका दखिनहा बहिनी, जा तोहरे सब जनी आपन बैग वैग तैयार करा और हम अब बनाई लियब झटपट। ठीक बा जीजी, त हमरे सब जात है तैयारी करे, तू जल्दी तैयार होई जा। चला बहिनी, चली कुंभ नहाए आई। हाँ, हम, ललकी, दखिनाही, चटकीला, सोनबरसाहा, गंगापुराहा और मलकिन, रमगढ़ाहा, सब जाती हैं बहिनी। हाँ, तो आपो सबका आवे क हो तो जल्दी तैयार होइके आवत जा, बगिया में खड़ी बा टाली। कुंभवा त नहाए जाइन का बा बहिनी, अब हम भुखाबो बहुत करी थी, तो बहिनी तिनची खाए पिए के ताई कुछ बनाई ली, नहीं केसे मांगब। बहिनी सुनी थी हुआँ सब खाना पीना बड़ा महंगा बिकात बा। हाँ, तो खाए पिए के व्यवस्था कइके तबे निकरत जायु। चला तब हम छाने जात हई, तोहरा सब छानी लिया पकौड़ी उकौड़ी, पूड़ी उड़ी, और का कहत हिन का मालपुआ उआ। भरल घइला हमसे उठत नाही, भरल घइला हमसे उठत नाही। कहतू तो मोरी सासू नैहर चली जाईती, कहतू तो मोरी सासू नैहर चली जाईती। बलमा पगलुआ नहीं अइहैं कि नाही, बलमा पगलुआ नहीं अइहैं कि नाही। भरल घइला हमसे उठत नाही। अरे बड़की जीजी, अबहीं तू बनौती नहीं हईउ? अरे बनाई लिहन बहिनी, बनाई लिहन, अब कुल बनी गवा, सब्जी, पूड़ी, और लड्डू वड्डू, ढूंढी ऊढ़ी जौन बनाए रहन, उहो निकाल लिहे हई। कुल खाली पैक करे के बा बस। तो बड़की जीजी, जल्दी जल्दी पैक नाय करतिउ, जल्दी भर वर लिया बैग और जल्दी चला, नाहीं टाली में गल्ली मिले ना, तीन चार मनई भर का हम पैरा बिछा के आए हई, और पता लागे कि बैठी जाए तो केका हुआँ उठाउब। हाँ, दखिनहा बहिनी, ई काम बढ़िया कइले है। पैरा बिछाई दे है टाली में, और रजाई ले लिया जाए, बढ़िया ओढ़े बेढ़े आराम से सोवत जागत चला जाए। अब का जीजी, इतना ठंडी हुअत बा, पूरी व्यवस्था के साथे चलाई का परे। जाए बहिनी, दू चार ठो धोती वोती भर ली बगिया में, जल्दी तैयार होइ जाई। अरे जीजी, ढेर कपड़ा का करबू लइ जाए के? दू धोती धइ लिया, दू ठो साया धइ लिया, दू ठो ब्लाउज धइ लिया, और स्वेटर उटर पहिर लिहू। और कमरवा, अरे बहिनी, इतना जोर जाड़ा हुअत बाटे, कमरवा तो लइके चलक जरूरी बा। हाँ जीजी, लइ लिया कमरवा, हम तो रजाई लइके चलत हई। हाँ जीजी, ठंडी बहुत तगड़ी बाटे, तगड़ी व्यवस्था कइके चले के परे। जीजी, जल्दी बैग वैग भर के और बगिया में आइके मिला, हमरे सब निकलत हई। हाँ ठीक बा बहिनी, खाली है खाना पैक कइली और बैग भरि ली और नहाब वहाब ना। चलत हई कुंभ नहाए तो का घर से नहाए के जाई, चलत हई वहीं इकट्ठे नहाब। ठीक बा जीजी, वह भले बाटे। हाँ, नहीं पहले से जड़ान रहबू तो कुंभिया में नहाए के और जड़ाए जाबू। तो ठीक बा जीजी, जल्दी भरा और लइके आओ, हमरे सब चलत हई। चला हो दखिनहा। ए बहिनी, ललकी दखिनहा गई, अब बैग लइके निकल जइहैं। हमहू चली जल्दी से आपन दुइ ठो धोती धइली, दुइ ठो साया, दुइ ठो ब्लाउज, और बहिनी सीधा उधा धइली पंडित वंडित जी का दान करे के ताई। पैसा वैसा छुट्टा कराए है, आपन ले जाबे, दान दक्षिणा दे देबे साधु संत लोगन का। चला बहिनी, हमार तैयारी तो है के, तोहरे सब जनी जल्दी निकला पूड़ी उड़ी भर के। अरे ललका दखिनहा बहिनी निकरा, हम आ गए तैयार होई के। ललका दखिनहा, ए ललका दखिनहा, देखा ता, अबले हमका हड़बड़वाए रही दोनों जनी, अब अपना दोनों जनी निकरे ही ना आवती हैं। चला हो बड़की जीजी, तैयार होई गए हमरे सब। हाँ चला बहिनी, जल्दी नाई टलिया फुरे चली जाए। चली जाए ना बड़की जीजी, टलिया चली गए। अरे मोरी बहिनी, अब का होए? चला जीजी, ऐसे पैदल चला जाए और का होए? भक्तू बहिनी, इतना दूर प्रयागराज है, ऐसे पैदल चला जाए? अरे नाही जीजी, तुहका डरवावत रहन है। टलिया हुआँ सड़किया पे जाए के खड़ी बाटे। अब एक कोस पैदल तो चलाइन का परे। चला हाली हाली एक कोस पैदल। आवा फिर हाली हाली, नहीं पता लागे सड़किया पर से चली जाए, तब तो कुंभवा ले पैदल जाए के परे। हरिन जाती जीजी, तोहरिन जाती, तोहरिन तुहिन देर लगाए हू तब चली गए टाली, ना अब यहीं खड़ी रही है ले। नहीं जीजी, अबहीं जइहैं ना, काहे से कुछ मनई वहू गउँवा से अइहैं ना, वही मारा कहीं लइ चलत हई, वही सड़किया पे खड़ी करब, आपन चारी ओर का मनई इकट्ठा होइ जइहैं, सब बटुर जइहैं, तब लइके चलब। चला फिर बहिनी, हाली हाली चला जाए, और पैरा वैरा जौन बिछाए है, वो आपन अच्छे से बिछौना उछौना लगाए के बैठी जावा जाए, सामान धइ के आपन। अरे मोरी मैया, इतनी दूर से एक कोस पैदल आवत आवत बहिनी हमार तो सांस फूले लाग। एक तो बहिनी इतनी मोट मनई और ऊपर से एक बोरिया सामान लादि लिहे है, एम हमार तो होब जाब होई गवा। अरे तो बड़की जीजी, के कहिस तुमका इतना ढेर के बोझा लाद के लइके आवे का? हाँ बड़की जीजी, का भरे है बोरियवा मा? इतना पूरा एक बोरिया फूला फूला लइके चलती है। अरे बहिनी, का बाय का? दुई ठी धोती बा, दुई ठी साया बा, दुई ठी ब्लाउज बा। और सीधा उधा लेहे हई, दाल लेहे हई, कुली लेहे हई, अपन हुआँ जाबे तो अंडा पंडा होइहैं, बाबा बाबा होइहैं, उनके सबका दान दक्षिणा कुछ दियब कि नाहीं? अरे हो देखा जिज्जी, हम तो भुलाइन गए सीधा पानी लियाई का। अले भुलाई गयो, बतावा, ले जाती है कुंभ नहाए और सीधा पानी कुछ लइके नाहीं जाती है। अरे जब दान पुण्य कुछ न करबू तो तोहरे गंगा नहाए कवन फायदा? नाहीं फायदा बा जिज्जी, तो जाई लौट के ले आई का एक आध बोरिया सीधा हमहू? हाँ, एतनी देर वैसे होई के बाटे, फिर जाबू लौट के। अच्छा रहे दिया, हम लेहे हई सही घरे, यही मा से तोहरे सब जनी दान कई दिहू। चला ठीक बा जिज्जी, हमहू के दे दिहू थोरी कई। तब्बे तो हम कही कि हमरे सब उहे धोती कपड़ा लेहे हई और खाए पिए के ताई कुछ सामान लेहे हई, तो हमरे सबका एतना थोर कैसे बा और बड़की जिज्जी के एतना ढेर कैसे बा? ये तो बहिनी हम पूरी व्यवस्था से चलत हई कि हुआँ ऐसे, यही बर्तन धरे हई, यही सीधा धरे हई, यही कपड़ा लत्ता धरे हई, दाना चबैना धइले हई बहिनी। अब भूखा भूखा राही में तो केसे मांगब? नीबी दतुन काट के धरे हई, शीशा, कंघी, पाउडर, क्रीम, इहो कुल धरे हई, तो होई ना जाए एतना ढेर के। हाँ, बड़की जिज्जी, एकरे माने पूरी व्यवस्था के साथे चलती है। हे जिज्जी, अब टाइम पास ना करा, बुलावा सुखे भैया का, कह दे गड़िया घुमावे और बैठा जाए। ए सुखे भैया, अरे घुमावा गड़िया, लावा यहिरिया कर बैठी हमरे सब, लादा हमरे सबके सीधा सामान। अरे आ बड़की भौजी, यही जाड़म 3 घंटा से बैठाए है हमका, यही में हमार पूरी देह होरहा होई गए। अरे तो सुखे भैया कहे होते यही तपता वपता बारी देहे हुई थी। जा ललका भौजी, बोला ना बस। हाँ, हमसे कह के गई आधा घंटा में हम सबका बला के लेके आवत है, अब आवत आवत 3 घंटा लगाई दिहू। यही ठंडी में यही गाड़ी बैठे बैठे हम सैंठा होई गयन। अरे का करी सुखे भैया, ये नहीं बड़की जिज्जी देरी लगाए रहिनी। जब हमरे सब तैयार होई गए रहन तब ये खाना वाना नहीं बनाए रही, तब जब जाए कहन तब गई खाना बनाई, तब अपन बैग वैग भरिन, बोरिया वोरिया में कुल सामान धरिन, तब आवत ही है। हाँ, ये नहीं बड़की जिज्जी कहा जवन कहा, कोई हमरे सब ना देर लगाए जाने भैया। हाँ, हाँ, चला, बहुत सब जनी है, हमहिन के कहबू, हम आई के खड़ी होई गए रहन तोरे सब जनी के दुआरे, गोहरायन तब निकरी हूँ, कहती है हमहिन ना तैयार रहन। जिज्जिया के लगाई सब जनी हरदम, कौनो हुए तो पहले जिज्जिन का नाव आए। अरे बड़की जिज्जी, जब तू ही सबसे बड़ी बड़का है तो तोहरे नाम न लिया जाए। काहे सुखे भाई, अब खुखुमाई ना करा जाए ना, लावा घुमावा अपन डीसीएमवा, लावा बैठी हमरे सब। आ जवानी 3 घंटा मेहनत करे है, काज करे है, अब वही मेला में जलेबी उलेबी खवाई दिया, सब जलेबी चाट पेठा मूंगफली कुल खाई लिया, सब पटी जाए। हाँ भौजी, उ तो खाबे करबे। आवा ललका दखिनहा, आवा, आवा, चला बैठा जाए फटाफट। अरे हिया देख रे दखिनही हे, ललकी हो, चटकीला आवती है दौरी दौरी। अरे चला चला बैठ लिया जाए हाली से, नहीं बस चटकीलिया ढेर के सामान धइले तब सबका गल्ली न मिले। बड़की जिज्जी चला जल्दी कूद के चढ़ा। अरे हिया बड़की जिज्जी पूरी फौजिया आवती बाटे। ओ देखवा, पूरे टोलवा भर के मनावे आवत है। जल्दी जल्दी चला जिज्जी, चला छकाई लिया जाए। हाँ नहीं अब बैठ जइहैं सब। दौड़ लिया जिज्जी, दौड़ लिया, नहीं जगह ना मिले, दौड़ लिया जिज्जी, दौड़ लिया, दौड़ लिया। अरे चुपाई मार तू बहिनी, पेटवा के मारा हिलिन डोली नहीं पाओ जल्दी जल्दी, तो सब जनी तौर मारे हो घबड़ुआई दे हो, दौड़ी लिया, दौड़ी लिया। कहो फिर ना फाटी परी, नहीं नकुना कुना टूटी जाए, ए कुंभ कुंभ ही रह जाए। अरे सुखे भैया, गड़िया स्टार्ट करा, चला लइके अब। जा भौजी, 3 घंटा से यहीं खड़े खड़े मारी एकदम जड़ुआई लिहू, अब अबहीं ककताई गयू। अरे सब जने आई गया कि केउ अबहीं बाकी बाटे? नहीं गाड़ी चली जाए और यहीं तैयार होइके रहि जाए। हाँ, हाँ, नीक के चेक कइ लिया, देख लिया कि भुलाए तो नहीं गवा बा, नहीं कहूँ घर ही बैठा हुआ है, गाड़ी चली जाए। चमेलिया के माई आई रे, चमेलिया के माई कहाँ गए? अरे अम्मा, ई का न तोहरे पछवई बैठी है? चोटिनियन खान कल्ले मार के बैठी गई तो का जानब? अरे तो अम्मा का गोहार लगाई, हम आई गए। ई बैठे रहू तब तो हमहू बैठे हैं। अरे ये दखिनही, पतरकी ना आई, पतरकी ना देखाती बा कहूँ। अरे बड़की जिज्जी, पतरका आज ना जइहैं, वो 29 तारीख का जइहैं, काउंसिल कई दिहिन। अरे हे ललकी दखिनही, सब्जिया पुड़िया भरे कि नाहीं भरे बेगिया में, ना यही भुलाई जावा जाए। यनका मटका तो सारा ध्यान खाइन में लाग रहत है, जाती है तीरथ बरत करे तो पेटन में जीव लाग बा, जाती है कुंभ नहाए जीभ लाला लाला किहे बाय। कुंभ नहाए जात का पेटवा धई के जात हई, तुहू गजब बात करत ही। हाँ, नहीं तो। अरे बड़की जिज्जी, टेंशन ना लिया, एक भदियाला भात चुरा के लइके चलत हई। ई देखा तू, 4-5 दिन खा खूब अला धक्का। आ चिंता ना की जिज्जी, मोट मोट रोटियो पोइले है एक तसला, आराम से चले 8-10 दिन ले। कहा बहिनी, वही सूखे भातवे रोटिया खाबे, सब्जी अब्जी नाहीं बनई का? नाही बड़की अम्मा, चिंता ना करा, एक कराही सब्जिया लेहे हई। ई का न तोहरे पछवा लइके बैठी है, महकती नाई ना। अरे हाँ, त रे चमेलिया, तब त कही का जनी का गरम मसालाहिन, गरम मसालाहिन महकत बाटे हमरे पछवा लगा। पनीर की सब्जी या का? अरे नाही बड़की जिज्जी, पनीर वनीर नाय बने है, आलू और मटर का एकदम झूरे चटपटेदार सब्जी बनाए है। रसादार बनाओ तो खराब न होइ जाए, और झूरे रहे तो आपन चले 8-10 दिन ले। चला बढ़िया बाटे बहिनी, खाना पीना व्यवस्था कइके चल दिया है। सुनत हई हुआँ खाना वाना बड़ा महंगा बिकात बा। तब का जाने रही मोटका, हुआँ 8-10 करोड़ मनई आवत है नहाए, एतना भीरी मा का तुहका 10 रुपया में खाना मिले? अरे अम्मा, खाना में ना, हर चीजिए हुआँ महंगा। ए सुखे भैया, तिनची धीरे धीरे चलावा गाड़ा। अरे बड़की भौजी, धीरे धीरे चलब तो कहिया पहुँचब प्रयागराज? तिनची तेज मा चली तौने पहुँचाए दी 24 घंटा में। अरे नाही भैया, हमें सबका जल्दी नाहीं पहुँचे के बा, धीरे धीरे लइके चला, लेकिन सुरक्षित लइके चला। और हम अपने सबही ड्राइवर भैया लोगन से यह कहे चाहत हई कि तंची लेट पहुँचा, लेकिन सुरक्षित पहुँचा। हाँ, तो गाड़ी चलावे में विशेष ध्यान दिया जाए, बहुत तेज गाड़ी ना चलावत जाए। काहे से भैया, तेज गाड़ी चलउबा तो आपो के जान का खतरा बा, साथे साथे और केहू के जान का खतरा होइ सकत है। अरे तब यह पंचायतिया करबू सब जनी कि कुछ गउबू बजउबू, कुंभ नहाए चलती है। हाँ अम्मा, तू तो मन का ही बात कहि दिहु। गउतू ना अम्मा कौनो पुरनकी गउनई? अरे हम का गाई, हमार वैसे ना गटई वटई, ऐसे ही चलते जाड़ा के मारे और बैठी जाती बा, का गाई? अरे अम्मा, गउतू ना वैसे नीके बेकारे घ्याव घ्याव। का अम्मा परेशान किहे है बड़की जिज्जी, तू ही नाई गउतियो? हाँ बड़की भौजी गावा, चलत यहाँ कुंभ नहाए, तिनची गाना बजाना गावा, मन मनसावन हुए। अरे तो सुखे भैया ढोलिया बजउबा तब्बे त गाउब। अरे तो बड़की भौजी तू गावा, हम ढोलिया शुरू कइ दिया थई ना। बड़की भौजी बाज गई ढोली, अब शुरू करा गावे का। अरे कूद कूद डुबकी लगाई लिया जाए, चला माघ मा कुंभ नहाई लिया जाए। अरे कूद कूद डुबकी लगाई लिया जाए, चला माघ मा कुंभ नहाई लिया जाए। नहाई लिया जाए हो, नहाई लिया जाए हो, नहाई लिया जाए। चला माघ मा कुंभ नहाई लिया जाए। नहाई लिया जाए हो, नहाई लिया जाए हो, नहाई लिया जाए। चला माघ मा कुंभ नहाई लिया जाए। हो चला माघ मा कुंभ नहाई लिया जाए। हे भौजी, माघ मा कुंभ नहाई लिया जाए, चला गंगा मा डुबकी लगाई लिया, लगाई लिया जाए हो, लगाई लिया जाए हो, लगाई। चला गंगा मा डुबकी लगाई लिया जाए। अरे गउनई गावत हा तू सब जने, खिस कढ़ी के है हाया। हाँ, नहीं तो। अरे अम्मा, मजा आइ गए, मजा। अम्मा, तू ही नाई गउतू का ठू? हाँ अम्मा, तू ही कौनो बढ़िया गउनई गावा, ये सब तो ये खिस कढ़ी करी है। हिया ये कलुआ बहुत गउनई गावत है, और जब गउनई गावे काम रहत तब नाई गावत। गाओ रे कलुआ, गाओ। हमार गटइया खौसिया दिबा, तब नाई गावत मन कहत बा। तही गाओ। हाँ, गावा कल्लू भैया, गावा, हमरे से पुड़िया। गठरी लैला बूढ़ा कुंभ चली, हो गठरी लैला बूढ़ा कुंभ चली। वही रे मेलवा में गुब्बारा बिकत है, वही रे मेलवा में गुब्बारा बिकत है। गुब्बारा लैला बूढ़ा फोरत चली, गुब्बारा लैला बूढ़ा फोरत चली। वही रे मेलवा में जलेबी बिकत है, जलेबी लैला बूढ़ा खातई चली, जलेबी लैला बूढ़ा खातई चली। हो गठरी लैला बूढ़ा मेला चली, हो गठरी लैला बूढ़ा मेला चली। अरे हे बड़की जिज्जी, देखत हई प्रयागराज में केतनी सफाई बा, एकदम सड़किया वड़किया चमना चमन। हाँ हो बहिनी, सही कहती है। देखती है, कौनो वारी एक्को गंदगी नाय देखाती बा, न सड़क पे न और कहूँ। योगी बाबा और मोदी बाबा बहुत बढ़िया व्यवस्था कराए हैं, एकदम खूब नीक साफ सफाई करवाए दिहे हैं। और का बहिनी, पहिले ऐसा नाय रहत रहा। हम बहुत दाईं आए है कुंभ नहाए, लेकिन बहिनी, जतना नीक व्यवस्था अब सैती भई बा, वतना नीक व्यवस्था कहियो नाई रहती रही। ए अम्मा, देखत हयू, जतना मनई नाई देखात है, वसे ज्यादा तो पुलिस देखात है। हाँ बड़की अम्मा, अब की कुंभ मेला में सुरक्षा व्यवस्था बहुत तगड़ी बा। ये बड़की अम्मा, एक दिन हम न्यूजिया में देखे रहन है, गंगा जी में ऐसे गोल गोल नाई छोड़े बाटे पुलिस, तबने केहू डूबत रहे ना, तब ओका झट से जाए के नैया बचाई दिए। अच्छा, का रे बहिनी, तो एकरे माने डूबे उबे खतरा नाई ना अब? नहीं बड़की अम्मा, अगर केहू बाई चांस डूबे लागे ना, तो नैया जाए के तुरंते ओका खींच लाए। चला बढ़िया बा बहिनी, ई व्यवस्था तो योगी जी बहुत बढ़िया कई दिहिन, जान लिया। यही डर के मारे बहिनी हम नहाए ना आवत रहन गंगा जी, कि इतनी मोट की है, कहूँ डुबकी लगौते बैठ ही ना जाई गंगा जी में। लेकिन बहिनी, अब ई व्यवस्था होई गया तो जान लिया, अब एकदम टेंशन फ्री, अब बिंदास हर साल ही नहाए आओ गंगा जी में। अरे ए जिज्जी, अब तो पहुँच गई प्रयागराज। जल्दी जल्दी सब जने आपन आपन सामान व्यवस्थित कइ लिया जा। हाँ, आपन आपन झोरा झंखड़ी समकिया लिया जा, नाहीं कुछ भुलाइ जाई टलिए में। अच्छा हे, केहू जने लबल लबल ना करत जाया। हाँ, और लड़िकन का हाथ पकड़े रहत जायु, कहूँ यहर वहर ना जात जाए। अरे हे माई, इनका मोटका के सम्हारे रहू, ना ये नहीं सबसे पहिले हेरइहैं। हाँ बड़कऊ सही कहा, बड़की जिज्जी विशेष ध्यान रखे के परे, नाहीं तो ये तो चाहे जहाँ जाथिन हेराए जाथिन, कौनो मेला में सही से रहतिन नाहीं। लुबुर लुबुर करिहैं, कहूँ यही खरीदे चली जइहैं, कहूँ वही खरीदे जइहैं, तब के हेराए जइहैं। अब की मोटका हेरानी नगर कुंभ मा ना, तो इनका यहीं छोड़ के चला ही जाबे, यहीं कुंभ नहाइहैं जिंदगी भर। अरे बनवारी भैया, ऐसा नाहीं कहा जात है। हाँ, तीरथ बरत करे आवे, नाहीं नहाए आवे, कुछ करे जाए तो ऐसा नाहीं कहे के चाही कि डूब जाए, हेई होइ जाए, हेराए जाए। अगर कहबा तो फुरे होइ जाए। फुरे माई? और का? ये पता है हम ही कुंभ में हेराए जाए, तौने ये दूसर बियाह कइ लिए। अरे बड़की जिज्जी, तू टेंशन न लिया, हमरे सब तुहका हेराई न देबै। और का बड़की भौजी, सुखे के रहते तू हेराई जाबू, तुहका हम हेराई न देबै। हाँ, तो अब सब जने अपन अपन झोरा झंखड़ी समेट लिया जा, अब गाड़ी रुके वाली बाय। चला अपन सब जने उतरा और जगह हेरा, कहाँ बैठे के बा, कहाँ स्नान करे के बा। अरे मोरी माई रे, टलिए पे बैठे बैठे कुल एतना नीक लागत बा देखे में, और जब फुरे फुरके नीचवा उतर के देखा जाए तब केतना नीक लागे। हाँ अम्मा, बहुत अच्छा लागत बा प्रयागराज में आई के। इहे मना कहत बा यहीं रही जाई। अच्छा, टलिया पर से उतरा मोटका, चला नहा धोवा, मैं यहीं रही जइहैं। अरे बड़की अम्मा, केतना नीक लागत बा हियाँ आई के ना। हाँ हाँ कल्लू भैया, अच्छा तो लागत ही बाटे। और यहाँ वहाँ लुबुर लुबुर ना किहा, हाँ, और हाथ पकड़े रहे अपने अम्मा के, नहीं हेराए जाबा। अरे बड़की जिज्जी, अपने सबका यहीं उतार के कहाँ चला गए सुखे भैया? हाँ बड़की जिज्जी, अम्मा अम्मा कहूँ नाहीं देखाती हैं, सब कहाँ चला गए अपने तीनों जनी के छोड़ के? हाँ बड़की जिज्जी, नाहीं छोड़ के चला जाए, अपने सब यहीं गंगा जी में हेराए जावा जाए। अरे ललका दखिनहा बहिनी, टेंशन ना लिया, अब तो प्रयागराज पहुँची गए है, अब जे जहाँ घूमत हुए घूमे टहरे दिया, का आखिर ट्रकिया तो यहीं खड़ी बाटे। हाँ जिज्जी सही कहू, डीसीएमवा तो यहीं खड़ा बा। हाँ चला अपने सब खूब नहाए धोए लिया जाए, घूम टहर लिया जाए, ओकरे बाद आए के ही डीसीएम में बैठा रह जाए, सब घूम टहर के अइहैं तो सब यहीं इकट्ठा होइहैं। हाँ जिज्जी सही कहे। अरे हे ललके दखिनहा बहिनी, देखत हऊ एतना बढ़िया गल्लू गल्लू पनिया बाटे गंगा जी के, एकदम देख के लालच लागत बा। हाँ बड़की जिज्जी, अब नइये कुल एकदम खाली है, इहे मन कहत बाटे कि नइये बैठ आ जाए। हे जिज्जी, पैसा लागत है का नइये बैठ के घूमे में? नाही ललका, यह नइये में बैठे ना पैसा लागत, अकई वाली नइये में पैसा लागत है। यहू में 10-5 रुपया की जान लिया ता हुए। हाँ जिज्जी, ई वाली नइया वही मेर बाटे, जैसे पहिलवा रहती रही, हमरे गउँवा में नदी रही ना, वहू ऐसे नाई चलती रही लकड़ी के। लेकिन हे बहिनी, एतनी बड़ी नदिया हम पहिली दाव देखत हई। अरे मोरी मैया रे मैया, जहाँ ले नजरिया जात बा, हुआँ ले नदी का ओरई छोर नाई कहूँ देखात बा। बहिनी माया, ई नदी हुआ कि समंदर? समंदर ना जिज्जी, समुंदर। हाँ, हाँ, उहे मने देखत हऊ बहिनी, एतनी बड़ी नदिया, एतनी बड़ी नदिया त जिंदगी में हम पहली बार देखत हई। हमहू बड़की जिज्जी, अब केतना साफ साफ पनिया बा जिज्जी, तंचो गंदगी नाय। ये बड़की जिज्जी, अब की योगी जी और मोदी जी, दोनों जने ई सब एकदम नदिया वदिया साफ करवाए देहे हैं। नदी घाट वाट देखा कैसे चमचमात बा, एकदम लक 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 लक। हाँ जिज्जी, देखा कहूँ किंचो गंदगी नाय देखाती बा। राम दे कहत हई दखिनहा बहिनी, हमका त एतना नीक लागत बा हियाँ, इहे मन कहत बा बहिनी, यहीं हम बस जाई, जाबे न करी घरे। हम जानत होइत एतना नीक लागत हियाँ ना, त हम चूल्हा चौका राशन पानी कुल लइके आए होइत, और यहीं आपन बनाए लीत कुटिया और यहीं रहित। सही कहत यह जीजी, फुरै बहुत अच्छा लागत बा हियाँ। अच्छा हे बड़की जीजी, हो ऊ वाली मंदिरिया देखा बड़की, जौन पियर पियर देखात बाटे, ऊ केकर मंदिर हुए जीजी? चला वहूँ देखि आवा जाए। अरे बड़की जीजी, वहरिया तो बड़ा साधु देखात है, चला देखि आवा जाए, दर्शन वर्शन कर आवा जाए। अरे ललका दखिनहा बहिनी, प्रयागराज हुए, प्रयागराज, यहाँ साधु संत और ऋषि मुनि कमी नाई न, और न मंदिरे कमी बाय। दिन भई रात भई टहरा घूमा और दर्शन करा, तबो न पूर कई पउबू मंदिर। अरे बड़की जीजी, अब आए है इतना दूर से मेहनत कई के सब जनी, तब जितना मंदिर बा, जितना ऋषि मुनि है, सबका दर्शन किहे बिना जाबे न। और का जीजी, इतना दिन के बाद इतना भारी महाकुंभ लाग बाटे, फिर दोबारा कब आए का मौका मिले कि ना मिले। अब कहाँ आवे पउबू ललका जीजी, अब होई बीती। जान लिया जिंदगी में पहली और आखिरी बार कुंभ नहात यह। अरे काहे नाय बहिनी, गंगा नहान हर सलिए लागत है, आए के नहाए जायु। हाँ जीजी, लेकिन जितना शुभ अब के नहाए बाटे, उतना शुभ तब के नहाए न रहे। हाँ, ई तो सही कहत यह बहिनी, कुंभ कुंभ ही हुए और ऊपर से महाकुंभ। अच्छा हे जीजी, बड़ा मनई देखात हुआ वहरिया, और मंदिरवा बड़ा नीक देखात बा, चली देखि आवा जाए तब। हम तो कहत हई बहिनी, चल तू पहिले नहाए वहाए लिया जात है, तब वही लागे चला जात मंदिर में दर्शन वर्शन करे। हाँ जीजी, सही बात कहियो, हमरी जन बूढ़ा उढ़ा गई नहाए। अच्छा, तब तो झोरवा लइके चली गई। अच्छा चला हो, वही घटवा पे, वही मंदिरवा करिया कहीं चला जाए, वही घटवा पे चली, पहिले नहाए लिया जाए, फिर घूमा टहरा जाए मेला में। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, बड़ा नीक लागई सखी प्रयाग नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, बड़ा नीक लागई सखी हो, प्रयाग नगरी। यही रे नगरिया मा ऋषि मुनि आवई, यही रे नगरिया मा ऋषि मुनि आवई, ऋषि मुनि आवई हो, ऋषि मुनि आवई, ऋषि मुनि आवई हो, ऋषि मुनि आवई। दर्शन कैला पाप काटे सगरी, बड़ी नीक लागई सखी प्रयाग नगरी। दर्शन कैला पाप काटे सगरी, बड़ी नीक लागई सखी प्रयाग नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, बड़ी नीक लागई सखी प्रयाग नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, बड़ी नीक लागई सखी हो, प्रयाग नगरी। चला जीजी, हाली हाली, अबहीं ज्यादा भीड़ नाई ना, चला नहा लिया जाए, नाई पनिया अब गंदा होई जाए। अरे बहिनी, आधी रतिये से मनई नहात है, तुहका अबहीं पनिया गंदा हुए परी बा? पहिले से सब मथी वथी देहे हैं, का देखती है, वतना मनई हला है नदिया, वतना मनई खड़ा है, तू कहती है भीड़ नाई ना। हाँ बड़की जीजी, भीड़िया तो हइये बा, मुला अबहीं कम बाटे, अबहीं ज्यादा समकियर बा ना, वही मारे अबहीं ज्यादा मनई नाई नहात है। हे बड़की जीजी, यही घाटे पे ज्यादा मनसेधू देखात है। हे वही घाटे पे चला, जौने पे मेहरारू देखाती है। हाँ बहिनी, जनसवन ही घुसर जात है बिचवा में, नहाए के नाई मन कहत है। चला हो वही देखा, ज्यादा मेहरारू देखाती है, चली वही वरी नहावा जाए, कपड़ा उपड़ा बदले मा आसान रहे। चला बहिनी, गंगा जी मा स्नान कइके तंची पूजा पाठ कइ लियावा जाए, तनी मन का शांति मिले। आही रे मोरी मैया रे मोरे बापा, आही रे हमार बड़की जीजी, यका दहिजरा पुतवा के देखा, ई तो नंगई बैठा बाटे यहीं। देखत है बड़की जीजी, इतना जोर जाड़ होत बाटे, इनके ठंडी नाई लागत बाटे। और तब और बड़की जीजी, इनके किंचो लाजे शरम नाई लागत बा, एकदम ऐसे नंगा धड़ंगा बैठा हैं। इनके दहिजरा पुतऊ जैसे कौनो लाजे लिहाजा नाई न। अरे चुप रहा दखिनहा बहिनी, चुप रहा, इतना जोरे जोरे ना बोला, धीरे बोला, ना सुनी लेइहैं। ये नागा बाबा हुए, नागा बाबा। नागा बाबा अगर सुन लेइहैं ना, इतना तेज रिसियात है, इतना तेज गुस्सात है बहिनी, का बताई। इतना बेकार सराप देइहैं बहिनी ना कि एकदम नाश होई जात है। अरे बड़की जीजी, इनके तनचो लाजे शरम न दहिजरा पुतऊ के, एकदम नंगा धड़ंग बैठा है। हैया कटाऊ, चड्ढी तक नाय पहिरे है। ई कवन नागा बाबा हुए ददाई? अरे दखिनहा बहिनी, देखत नहीं हो हमरे पिछवा एक जने का? अरे का बताई बहिनी, हम तो देखेन अचरा से मुँह ढाक लिहन, ऐसे चली आएन, ताकेन नाय बहरी। अरे मोरी बहिनी, दहिजरा पुतऊ एकदम बेशरम है, निरलज्ज। देखत यहाँ बहिनी, नंग धड़ंग, यक्को कपड़ा नाय न, यक्को कपड़ा पहिरे हुए। देखत है बड़की जीजी, इतना बड़ा के है, चड्ढियो तक नाय पहिरे है दहिजरा पुतऊ। अरे हे जीजी, तंची देखतू नाय पछवा मुड़ के। अरे चुप रहा ललका दखिनहा बहिन, चुप रहा। अगर थोड़ा बहुत सराप दइ देइहैं ना, तो एकदम घरा नास होइ जाए। अरे बहिनी, इनके सबका तपस्या बहुत बड़ी हुअत है। हाँ, बड़े कष्ट से इनके सब तपस्या करत है, ऐसे नाहीं। देखत ही नाहीं हउ बहिनी, अपने सब साल, स्वेटर, कोट कुल पहिरे ओढ़े रहन है, और देखा इनके सब ऐसे उघारे ऐसे बैठा हैं, जाड़ वाड़ नाहीं लागत बा, और अपने सब तो हुर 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 कांपत है। ये सब नागा बाबा हुए बहिनी, नागा बाबा, बहुत बड़ा संत हुअत है ये सब, कुछ बोला ना। अरे बड़की जिज्जी, कुछ भी हुए, इतना बड़ा बाबा, इतना बड़ा साधु नाहीं हुए के चाही कि चड्ढी न पहिरे। अरे हम कही बड़की जिज्जी, ना चड्ढी पहिरते तो कम से कम लंगोटिन बांधि लेते। देखत ही बड़की जिज्जी, इतना भारी मेला लाग बा, इतनी मेहरारू आए हैं, सब लखत हैं, देख देख सब खिसियाए जात हैं। और का जिज्जी, केतना मेहरारू, केतना बहिन बिटिया सब आए हैं, देख देख सब लजात हैं। अरे दैया रे दैया, जा जिज्जी, हम तो देखिन के एकदम आही दंग की गयन दादा। चला जिज्जी, हाली हाली पार होइ जा, हमार तो एकदम तकइन का नाहीं मन कहत बाटे। चला चला हाली हाली जिज्जी, बढ़ी चला। हाँ बड़की जिज्जी, हाली हाली भाग चला, इनका दहिजरक पुतवन का तो हमें ताका के नाहीं मन कहत बा। अरे बहिनी, तोहरे सब जनी से कहत हई, बहुत बड़ा साधु महात्मा है, संत हुए, ऐसा ना कहा। आई होइहैं जिज्जी साधु महात्मा संत अपने घर के, हाँ नाहीं तो कम से कम चड्ढिया तो पहिर ले होते। अच्छा चुपाई मारे रहा बहिनी, बकवास ना करा, चला घाटे पे चली नहाई वहाई, हाँ नाहीं तो। मारा जिज्जी, देखिन के दिमाग खराब होइ गवा, हाँ नाहीं तो। अरे हमरी मैया रे मैया, अरे बड़की जिज्जी, ई तो बड़ी भीड़ बाटे, यहमा कैसे नहाबू? कैसे नहावा जात है? जैसे नहावा जात वैसे नहाबू, और कैसे नहाबू? अरे बड़की जिज्जी, ई तो औकात से ज्यादा भीड़ बाटे, एतना मनई, एतना मनई, एतना मनई जिज्जी, हम तो जिंदगी में पहली बार देखत हई। अरे बहिनी, कुंभ मेला लाग बा, तो वही न ढेर के मनई नहाई। का तू सब जनी सोचत रही खाली हमहिन तुहिन नहाई? हाँ बहिनी, ये सब जनी अकेले नहाई रहिन पूरे कुंभवा में। अरे नाही बड़की जिज्जी, देखत ही ना है, अनाहूत भीड़ बाटे, एकदम सरसों बहाई दिया तो सरसों खाले ना जाए। और का बहिनी, भीड़ तो हइये बाटे, 5-6 लाख मनई रोज नहात हैं गंगा जी में, तब न भीड़ लागी। अरे या हमरी मैया, अरे बड़की जिज्जी, यहमा डुबकी कैसे लगावा जाए? एतना मनई, एतना मनई, बड़की जिज्जी यही में हेराए जाबे हम तो। अरे दखिनहा भतार काटो, तू का चाहती रह्यू? महाकुंभ हुए तो तू ही अकेले नदिया में नहाबू? अरे बहिनी, जब हर साल गंगा नहान में इतनी भीड़ हुअत है, ई तो महाकुंभ हुए, ई तो बहिनी बहुत साल के बाद लाग बाटे। हर 12 साल पे तो लगबे करत है, लेकिन अबकी बहिनी कुछ दूसर वाला लाग बा, बहुत बड़ा महाकुंभ, महाकुंभ के महाकुंभ लाग बा। इहे जान लिया, जीवन में दोबारा ई अवसर न मिले, तब्बे तो आयन है नहाए। जानियो ललका दखिनहा बहिनी, अबकी वाले महाकुंभ में 45 करोड़ मनई स्नान करे अइहैं। हाँ। अरे बड़की जिज्जी, एतनी दूर ले जहाँ तक नजरिया जात बा, हुआँ तक मनई मनई देखात है एकदम। यह जान लिया, मूड़ी मूड़ी देखात बा। लागत बा जैसे पूरी दुनिया प्रयागराज में आइके बसी गई बा। सही कहती है ललका जिज्जी, एतना मनई, एतना मनई, एतना मनई, मारी मनई, मारी मनई, एकदम तांता लाग बाटे। एकदम एतना मनई तो हम कभो देखे नाहीं रहे। अच्छा चला बहिनी, नहाए वहाए लिया जाए हाली हाली अपने सब, और चल के पूजा पाठ करा जाए। और भैया बहिनी दीदी लोग, वीडियो कैसी लागा आप सबका कमेंट में लिख के जरूर बतावत जाए। और जितना भी जने का मौका मिले, अवसर मिले, सब जने समय निकाल के एक बार कुंभ नहाए जरूर आवत जाए। और का भैया बहिनी, कुंभ आए के नहाए लिया जा, फिर दोबारा लाइफ में पता नाहीं समय मिल आवे कि नाहीं आवे। और का, अवसर मिला बाटे तो अवसर का लाभ उठाए लिया जा, आए के कुंभ नहाए लिया जा, और नहाए नहाए पुण्य कमाए लिया जा। और हमरे चैनल का सब्सक्राइब कर लिया जा, वीडियो का लाइक कर दिया जा, और वीडियो नीक लागे तो कमेंट जरूर लिख दिया जा। अरे बहिनी, लागत बा सर्दी धइ लियती बा। चला, कौनो बात ही नाहीं ना, अब कुंभवा नहाए आए है तो कुंभवा नहाब, चाहे सर्दी धरे चाहे बुखार।